ओ भैंस पड़वा बेच डारो, पक्का पड़वा, कच्चा पड़वा, पक्का पड़वा। महतो, आओ बेच दो। ए, पड़वा पड़िया बेच ले महतो, नाहीं डायरिया चलाए सब मर जइहैं। महतो, पड़वा वड़वा हो तो बेच डारो। का बताई भैया, हमरे एक्के पड़वा रहा, वहाँ पड़ियाए गा, ओहका ना बेचो। ठीक है भैया, ना बेचो, राखे रहो। चलो भैया, कोई दूसरे घर देखा जाए। दूध खायो। हाँ भैया, ऐसे हाँ, हमार दुआ है, खूब। ओ भैंस पड़िया पड़वा बेच डारो। ओ बेच डारो भैंस पड़वा, नीला पीला करिया उज्जर। ओ बेच डारो हो महतो भैंस पड़वा। रुको, महतो को ठहरा, रुको। या ठुमा रुके, थकवा। बढ़िया से हम महतो के बहुत मांगे आए। महतो के चलो देखा जाए। चलो। महतो, तहार तो एक पड़वा पाक गा। महतो, एक पड़वा एक पड़वा निकालो, बताइए। अरे नाही, अभी ना बेचे भैया। नाही बेच। अरे जी बाप रे, तो सुई तो नाही गाड़ी आए महतो यार। अरे गोबरा कर्राए गा, अपना बैठो भैया। कर्राए गा है, नहीं तो बैठी। बैठ जाओ भैया। बैठ जाओ। तो महतो गिनी पैसा कत्ता ले आओ। नाही, अभी पड़वा ना बेचे भैया। नाही, अरे महतो, हमरो को रोजी रोटी चलाई दो महतो। अरे नाही, अभी थोड़ी हम बेचे। बताओ तो दी। दी 6000। नाही, ना बेचब, जाओ, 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 ना बेचब। अरे। अरे यार, नहीं। पड़वा कस के बेच? महतो यार, डाल के निकाल दे, नहीं मर जाई तो हार ये सब भर्ती बूड़ जाई। और लागी है त्यारी। अरे वका भाई, हम खवाए पिया के पाल देबे। चलो यार, खोलो महतो, दे दे। हाँ। नहीं, नहीं, नहीं। पैसा गिन दो लड़का। नहीं। कितना है? कितना बताओ। बताओ। नहीं अप्पा, ऐसे बहुत चूतिया पढ़ावत है पड़वा ले खातिर। हाँ। तो ना। चूतिया पढ़ावत। ये बेच दो ना, मर जाई तो फराज परी। पैसा पैसा मोबाइल। अरे हो बराबर हत्यारी लुटी हो तो भंडारा करी हो जाए। मोबाइल लेबे हम, मोबाइल ओके ना ले दे एक ठो। हाँ, तो कत्ता दे हो? पता ले दे, तब ले जा। कत्ता दे हो? तो कत्ता ले आओ, बताइए हम। दी, 6000 दे दी हम, 6000 हमें लायक है। 6000 रुपए के पड़वा, मने 10,000 के पड़वा, तुका 6000 में दे दिया? मुँह भियाओ, ओकरे कुछ नहीं है अंदर। के कुछ है ये नहीं, महतो। है ये हड्डी न हड्डी है, एकरे हमें चियात है, हमें तो समझ वो वाला दो 10,000 लो। तब लाओ 10,000 निकालो भैया, ले जाओ, हड्डा ले जाओ और का। हड्डा के 10,000 ना देवे महतो। रुपया तू कहाँ देवे, 6500। बहुत टाइगर बता दिए। या, उठ ले जाओ, उठ ले जाओ। ए, महतो रुको हो। अरे, उठ ले जाओ, उठ ले जाओ। सुनो महतो। या, बतिया सुनो। 10,000 के पड़वा इनका। अरे, रुको, रुको। उठा दो बच्चा, मार दिया कचरे। तो ना हमार ना तो है, 7000 ले लो और पड़वा दे। नाही, 7000 में थोड़ी पड़वा देबे भैया। अरे, 10,000 से नीचे ना देबे, लिखो ले, ना उठ ले जाओ। ए महतो, सुनो बात, ना इनके, ना इनके, ना इनके, ना इनके पैसा देबे तुका 5000। ए महतो, ए। अरे 5000 बहुत है ना महतो। अरे बैठो, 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 बैठो महतो, बैठी हो, बैठी हो, बैठी हो। यार, चलो यार, छोड़ बताए, चलो। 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 डिसाइड कर लियो अपन, 7000 रुपया ना, 5000 रुपया देबे। अच्छा, भाग। चले जाओ। है, 7000 ले ले, मोबाइलिया आ जाई। तू नहीं जान पावत हो, 7000 रुपया के ऊपर है मने। नहीं, तू कल ये पे ना हम घरवा छोड़ के चले जाइबे, मर जाइबे, फांसी लगाई लेबे। ये का रे? मोबाइल हमें नहीं चाहिए ना, हम फांसी वासी लगाई लेबे, मर जाइबे, छुट्टी पाइयो। गोहराई लो भाई, बेच लियो। ई कस के है हो? 7000 के पड़वा है, बेच डारा। अरे पड़वा 10,000 के है, मोबाइल लिहो बाद, अब गन्ना उन्ना पैसा आवे तो तब लिहो। नाही, गन्ना पैसा वैसा के जाने कब आई, अब हमें चाहिए ई तत्काल। अच्छा। हमें चाहिए। तब गोहरा भेज ले जाए और का। ओ भैया। महतो जा रहे हैं, बतवावा जाओ। हाँ, जा रहे हैं। हाँ, इधर। कहा थे भैया? हाँ। सात में 8000 दे दो और ले जाओ। देखो, हम 5000 देब। दे। जा, कौन आदमी है? बोलो, 5000 देब। चिल्लाव ना सही कर, तोहरे गाँव में आए तो चिल्लवाई दे हम। एक जने आ रहा, 11,000 देते हैं। 11,000 देते हैं। तब नहीं तो बेन देख चाहे, काहे का पारे रहे हो? वैसे जरा बेचन क्या बढ़ जाए। कै हजार? 11,000 देते हैं, लगे सस्ता। लागी हत्यारी मर जाए। कै रुपया हम देबे? बेचन के तनी खवाए पिया के मोटवाई दी तब बेची। अब ऐसे क्या झुरान है ना, ओके तो 15,000 मिलत है। 15 नहीं, 50,000 मिलत वाकई। अरे ओका बेच दे नहीं, लोका लागी हत्यारी, उ मर जाए, ये तोका 5000 ना मिले, 2000 रुपया इसको 1 रुपया सही करना दी। चल ले 7000, चल खोल, चल खोल। दे 7000। सात नहीं भैया, 7500 दो। मालिक, तब बैठो गाड़ी बताई, चलो दूसरे के द्वारे पे यहाँ। 7000, पहले बात का सुनो, हाँ। 7500 रुपया दे दो और पड़वा ले जाओ। वो पड़वा ए, मालिक, तब खरीद लो यार। नहीं यार, 7000 के दे दे। अरे यार, मालिक, तू 1000 हमहूँ तो पा लिया जी यार। 1000 ना मिले, अच्छा, 5000। 7000 का बोले, 7099 रुपया दे दो। नहीं, नहीं, मैं वो दिन कोई लड़का हो, जो गुरु इसमें बोलो। 7000। 7500 दो भैया, और ले जाओ पड़वा। अरे यार, 7000 लो, हमहू लोग अत्ता देखो, घाम में मैया दौरी थे। 7000 लो, छोड़ो पड़वा के यहाँ ले जाई। 7500 दो भैया। अरे यार, हे महतो, समझो बतिया। लड़का देखो, तार कत्ता खुशी है, दुआ के पड़वा बिकात है कि दुखी है लड़का? नहीं, खुशी है, लेकिन मोबाइल ना ले जाए तब ना जाए दिए भाई। नहीं, नहीं, मोबाइल तो ले जाओ। लाओ तो भैया, और का, ले जाओ। मालिक, दो 7000। दो, दो, पर। लो। तेल लग जा करत हूँ। है, चपका नोटिया, नोटिया चपका तो नहीं है? नकली हुए तू। बैंक से रुपया 12, 13, 14। सही है। ठीक है। 7000 है। ले जाओ। खुला भैया, खुला। अरे, अरे। माता आ रही है, कोई दोस्त नहीं। हाँ यार, तुम वहीं बैठे हो। ले आओ मालिक, ले आओ। लियो। का हो गया रे? हमें पूछी के रुपया चाहिए यार। ए भैया है, पूछी के पैसा दिया जाओ, लड़का रोत है पूछी खत्ती। पूछी के पैसा बा यार, नहीं तो तुहू लोग पूछी के पैसा ना है, अब मिलते पड़वा अड़वा का। नहीं, नहीं, पूछी के पैसा दे परी भैया। रोत है। चला जा। पूछी के पैसा दे, पूछी। पूछी के दी, काने के दी, तो कहे वहू के दी। अरे नहीं, वहू के पूछी के पैसा दे के पहले लड़कवा के, वह के पैसा नहीं पड़ता। पूछी के दी। हाँ। दे दो भैया, 100 रुपया दे दिया, और का? दियो। ये ले। 50 दे बताई। नहीं, 50 में ना मानी भैया, 50 में ना मानी। पेट्रोल डलावे का है। नहीं, नहीं, 50 में ना मानी, 100 रुपया दे के परी भैया। 50 में मान जाओ, उतनी तोरे चक्कर में आओ, ले ले, 200 बेचो। नहीं, 100 रुपया का दे के परी लड़का भैया। हाँ, अब चुपा जाओ। लड़का तो बहुत जिद्दी है। चलो। चुपा जाओ। जा। हमार पड़वा चला गा। अब कहाँ रोत रे? जौन हमार बाप दादा शैम्पू नाहीं लगाई ना, तो हम पड़वा के लगावत हैं, अमेरिका से लेके आवत हैं शैम्पू, लगाए लगाए पड़वा चला गा। अरे तू नाहीं जान पावत हो, नाहीं रोवा जात है। अरे वो पड़वा के 2000 ना मिले, कहो मान लो 7000 मिल गया। हाँ। और मोबाइल आज उतने में है, चुपा रो ना। ना ले जाओ, ले आओ इधर, उधर ले जाओ, ले आओ, ले आओ, ले आओ। रुको यही थे तनी भर। हाँ, घाम बहुत है। हाँ यार, को बांधे परी यार, कोई द्वार। ये बम्फरो बांध, ये पड़वा में यहाँ कम से कम 8000 रुपए का नफा है। हाँ, चूतिया बनाई ले आवेगा। ये और ये। कोनो बहुत झुरान ना आई है। बता दे अभी बिकाई यार। तब चलो, अब एका बांध दिया जाए, तब फिर आ जाए कोई। चलो। चलो। चलो, उनके द्वारा बांध दिया जाए। चलो। महतो के द्वारा। हाँ, चलो। चल। इन्हन के दोरो बांध दो, बांध में खोल लिया जाई, बांध दो। ए भाई, मेरे पड़वा बेच दे। भैंस पड़वा बेच दो, भैंस पड़वा। गाय बछिया बेच दो। ए, बेच डारो भैंस पड़वा। आवा है चिकवा खरीदा। ए, बेच दो बहिला ठाट पड़वा, भैंस पड़वा सब बेच डारो। महतो के यहाँ रुको। महतो के यहाँ देखा जाए, लाओ। महतो। वहाँ बैठता हूँ, हाँ। ओ महतो, निकरो हो। आओ चलिए। पटरा रखे हैं महतो। और महतो? और महतो, का हाल है? ठीक है, आप सुनाओ। भैंसिया बेची हो? जा भैया, भैंस नहीं बेचबे। अरे महतो, एमे ना कहा। अरे जाओ यार। अरे नहीं। नहीं का? अरे महतो, बेच देउ, का करिहो यार, भैंस यार, जा ना खवाए पावत हो ना कुछ, हड्डुआए देत हो भैंस का। कोखियो ओखियो जौन है तो सब पिचका है, पिचका। खाइयो पियो का? अरे, हम एक लड़का है, बेच डारी बस दूध देवे। अरे तो पड़उआ का लगायो खायो। ऐसे ऐसे ना हाली। अच्छा। पड़उआ के लगायो खायो। पापा, पड़उआ दूध खाया था। ये बात पहली बार सुने, तीन खाओ भी हम ना खावे। सही ना तो कस्टमर भड़क जी है। अरे महतो, गलती होइगा। अरे वो निकर गा मुँह से ज्यादा ना, वो पड़िया के डुगू महतो लड़को रहा है, कहा हम पड़वा के दूध खावा यार, पड़वा में हाँ, वो तो पड़वा ना जी कही दमा। हाँ, डुगू महतो लड़कवा। फुसलाए ना है रे, बेच दो भैंसिया, बेच दो महतो। उनके यहाँ गया ना डुगू महतो के यहाँ, हम हुए साइत है। हम ये बेचबे तो ना। अरे महतो, बेच दे, बता। मैंने कहा है बेटा, नहीं बेचो। अरे तोहार महंगा रेट में लगाई देबे। ना जाओ, आने अरे नहीं तो वो अपन आदमी हो। अरे जाओ, हाँ, अपन काम है। बेच दो, ताल सिक्का लगा ले। नहीं, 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 नहीं बेचबे, जाओ। कोई बताओ लड़का बेचे। अरे मोबाइल वोबाइल ले जाओ, देखो, महंगी मोबाइल चलावत है। हाँ, ये बात। अरे लड़का अपन मोबाइल चोरी मोबाइल। अरे वो पहले का मॉडल था। एक काम आईफोन लेके आवे, ठीक? हाँ, हाँ। हाँ, इनके लोग कहा ना मानो। चल लड़का, बेच दे, चल, चल। और ले पैसा ले। चलो, चलो। लो। लो, गिन लो। 35,000 है, भैंसिया लिहा जाए थे। नहीं, नहीं। बताओ तो लड़का कत्ता दी, बताओ। तू बताओ यार भैया, लड़का का जान, तू कत्ता लिहा भैंसिया, बताओ। 80,000 दिया हो। अरे बाप रे। 80,000? 80,000। पड़उआ भैंसिया ना, पड़उआ बताओ। हाँ, पड़उआ के दे दो, पड़उआ कितना के दिया? पड़उआ के 80,000। हाँ। 80,000 ना, रुपया देब 7,000। देखो, दियो तो भाई। नहीं तो जा। जाओ, हमने देवा, जाओ। जा, यहाँ आया पड़वा खरीदे। चले जाओ ना, अब अरे, माता यार, ना करा हो। खानदानी रही सु बेटा, मारे। वो है तो अच्छा पर घर में। अरे, जाओ, मारे हुआ घर अपना डोल में गिरा। तीन है, हाँ। उठा लगे, उठा, बस, उठा। इनका मार। ए! इनका मार। ये खाई लूटे रे। हाँ, ए! हाँ, हाँ। ए, घर से, ए, भाई, इनका मार। हमारे यहाँ आए हैं। हाँ, लूटे हमारे लोगों का। इनका मार। अरे मत लोगों का, हमारे लोग आए भाई। चले जाओ, तो दलाल के रे। अरे, पकड़, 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 पकड़। मार, मार, मार। बचा ले, बचा ले, बचा ले। पकड़ भाई का, पकड़। ए, बचा, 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 पकड़, पकड़, पकड़। उठाओ। अरे, अरे, बचाओ रे। उठाओ। अरे, भागे तो नहीं, मार दे दिए भाई। मार, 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 भाग गया, भाग गया। ठीक है, मार। पकड़, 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 पकड़। ठीक है, मारेगा, मार। अरे बाबा, ए भैया, हमें छोड़। हमार सब ले भाई, मार, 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 क्या थे हमार? ए भैया। निकाल, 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 निकाल। मार रे, मार। 4 रुपए का। हाँ, निकाल दो, निकाल, निकाल, निकाल। ले। ए, 500। निकाल, निकाल। ए भैया, माफ कर दो, गलती हो गई। निकाल। ए भैया, बुजुर्ग छोड़ दो। ना है ना। निकाल, निकाल, निकाल। दे तेरे पे छोड़ दो पहले। पहले दो। पहले छोड़ दो। मैं पहले दो। पहले छोड़ दो। निकाल, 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 निकाल। मैं पहले छोड़ दो। भाग जाएगा तो। मैं तो नहीं, एक बार भाग, एक बार भाग। हे, हमारा पैसा आ गया, भाग, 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 भाग। चल, करिया तो धीरे से मोड़ है, चल। हाँ, तो चलो। हाँ, तो मार लेगा। पड़वा हमारा 30,000 के रहा। हेलो दोस्तों, नमस्कार, राधे राधे। दोस्तों, आप लोग कैसे हैं? मुझे आशा है कि आप लोग ठीक ही होंगे। दोस्तों, हमारा वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर दबाएं दोस्तों, और एक प्यारा सा कमेंट जरूर करें। और हमारा इंस्टाग्राम आईडी का नाम है कॉमेडी मैन 46, अगर आप फॉलो नहीं किए हैं तो जाके फॉलो करें दोस्तों। धन्यवाद, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।